और कुछ चाहे ओहे नैहरे जाबे? हाँ, मिठाई चाहे, गट्टा चाहे, लाई चाहे और दुइ सूट साड़ी चाहे। अरे मोरी माई रे, जवन हमें सोचे बिदाई दे के, तवन ती अपने मने से गढ़े बा। बरसा में बरसतउ नाई हन, ऊपर से जवन हउवे लाइन नाई आवत या, गर्मी से एकदम हालत खराब। बतावा, ये हमरे हाथ में किरौना छू दिहस, इतना हमरे पिरात या, छतप सोई रहे, पता न कैसे छू दिहस। और लाइटिया ना, एकरे छोटकी ना भल नींद आवत या। ए छोटका, का कहो बुआ? बहिनी, इतना ई का घुघुटवा काढ़े रहत हू, रच के ऊपर कइले बा करा भाई, केहू यहाँ बा नाई दुआरे मोहारे। और इतना गर्मी में तोहरे कैसे नींद आवता? नींदिए नहीं आवत रहा, बस आपन कपड़ा उपड़ा चौपतत रहे। अब गर्मी में कुल का तई लटकाए रहत है छोटकी, गरमात ये कुल निकाल दे, कुल फुट फुट दाना निकले लगे। जाए दे तू दीदी, फैशन है, फैशन। फैशन है, यह बड़ी फैशन वाली भाई, ये देखा या कल पूरी बाही के ब्लाउज पहने रहे, तबो या हमरे किरौना छू दे। देखा तो बन्ने तो कहते पिरात। छतप सोवै तू। अब चली गई रहे, हम कह रच के हवा लागत या, हवा के चक्कर में मारे बर्बाद होई गए। छते बहुत किरौना रेंगत हन। हाँ, और वो बर्तनवा सरतनवा माथ धोई ना आवा, ओकरे बाद है ये चट्ठे अरुइया रहा हमके बोई देई, आवत या तीज त्योहार कम से कम पाती रहे त बरा सरा खाई काम में आए। हाँ, बहुत अच्छा आवत है। हाँ, अब खोले कह दे त एकदम जिन चढ़ाए रहा, रच कैसे रहा करा। सब का कहू खोले के? पूरा जिन खोला करा, पूरा खोल देखबू त सब का कहीं गाँव भर, कहीं हाँ उनका छोटकी आई है, आ जाए कल माई बन गई, त ई कुल जिन कहा कहवावा, ठीक बा? हाँ, जा बर्तन उर्तन माज ला, हम जाई बोई लेई। जल्दी से आओ ना बोई के। हाँ, खलियाई जा, तब से हम आवत है, कुछ काम करबई। अच्छा। हाँ, रहबू संगा हथवा बटाई लेबू त सही रहे। अब ना समझ नाई पावत, एका काऊ कहे, काऊ ना कहे। अब बर्तन माजे के कहे, अब पता नहीं घरे में जाए काम करे, माजे कि ना माजे। बोई के आई तब बताई हम जवन। इही बोई देइत, तवन त यही हरदी बोआई गवा बा। इतने खेतवा खाली रहा, बोई कहाँ? समझिन में नाई आवत या। चलत हई छोटकी के कह देबै कि बैठाई चोखा बनाई ना आबै, रहाई दे जवन हउवै, बोबै न करबै। अब उन्हें चली जइहें अरुई बोए के बहाने, अब मन कुल काम करवइहें, तौने अबे कहीं ना आवत तो हमार हाथ बटा दू, कुछ ना बटाए, हमको कहते हमारा पेट पिराता। मजा बा, के माजे। के माजे जाए के काम अड़ रही है। जाए दा माज ले, नाहीं ते अइहें चार बार सुनौबे करिहें, फिर नैहरे फोन करी बतलात, हमहू चली जा। माज ली एक ते। के माजे? जाए दे दू थरिये में माज रखी ना, हमहू मजती। नैहर रात रहे पिक्चर पिक्चर देखत रहे, बर्तन मजवावत है। हम तो नैहर में रहत रही एसी में, एसी में, एमे देही जरी जाता हमर खेती में, एमे देही जरी जाता हमर खेती में। बस, ऐसे अब धोई धई देते। ये माजे बर्तन। इतना गोड़ गोड़ हाथ बाटे, बर्तन हरदम कुछ नहीं माजे मन करते, ये बर्तन मजना आवत है। माजे मनो नहीं करे। यार हाथ गोड़ को कई दिन नियर आए था, इतना करिया हो गए। मजना करे, आजू बाजू एक बार माजन ले। कहि देई जवन हउआ हिम चट्ठे गुआलिन हो फरा हो, तोड़ के नाई के चोखा बनाई ना हमें छोटका के। ए छोटका, छोटकी रे, अरे कहाँ गई? घरे में बा, कतौ चली गई का? का हवै दीदी? अच्छा, बर्तनों मजाई गया? मजाई गया। हाँ, बड़े जल्दी माजू बहिनी। कितना रहा के दुपहरिया माजे रे न देबो ठोर के रहा। हे गई रही, गई रहे अरुइये बोवे बिना। काहे नाई बो? तो उमन हरदी बोई दे रहे कुल खेतवा में, जगहवा बटबई नाई की हरज किया। हम तो कहत ही है ना, आज एका बैठाई दे तू, और खेतवा में दो पेड़ गुआलिन रहा, तोड़ लियाई तो नाई चोखा बनाई दे तू। दीदी, अब हम जाम नैहरे, अब राखी ओखी आई गो बाटे, सावन ओवन, अब जाब हुई अपन झूला उला झूल के तब आई। अरे त राखी के तोहे ज्यादा लूट चापे बाटे, घरे नाई देखत हऊ का कितना काम काज फैला बा, ये सब मत काम घरे के देखत हऊ, नैहर तोहे देखात बा। नाही, हम जाबे। का जाबू नैहरे? रह जा, राखी के दिना हम चार दिन राखी रह जात, हम पहुँचवाई देब तोहे। ई का हुआ दीदी? एक आँखी खराब हो गया, सड़ गया बाबा। ले जा। चार दिन राखी रहे त हम पहुँचवाई देबै। नैहरे जाब कौनो जरूरी नाहीं न, कमवा निपट जाइत रच के। तो हम नाहीं रहत रहे तब कैसे होत रहा? अच्छा, तू नाहीं रहत रहू त नाहीं रहत रहू, ठीक बा। इही कामे काजे के नाते हम जल्दी से देवरे के बियाह करे, कम से कम एक जनी आइ जही घरे में, अपन घरे में करही, हम बाहरे करबई। अबे कहत यहू नाहीं रहे तब कैसे होत रहा? अब ये तान तोड़बू का हमरे ऊपर तू? छोट होके लुपुर लुपुर जुबान चलावत यहू हमसे। तोका कौनो आवत हन घर में चढ़ावत हन का? तोरे घर में रात के आए? के आए का? दिन भर तोहे लेके बैठी रही था, हम खेते कियारी चली जाई था। ऐसे संकात रह तू। देखत ही चार दिन से इनकर जुबान पुटुर पुटुर चला जात है। 20 दाईं इनका समझाइत रहे बहिनी, अपने काम से मतलब रखो, लेकिन तोहार देखत ही लपर लपर जीभ लुपुर लुपुर चलते ही रहा, तो कहा कुछ करबू कुछ तू। सच में बता दीदी, मम्मी की याद आवत है। मम्मी की याद आवत या? हमहू तो अपन महतारी छोड़ के आई, हमका ना याद आवत का? दू जनी घरे में हई, हम तो कहते घर बनाए के रहा, न चौपट होइ जाए। नाहीं मनसेधू घरे कमात या, मेहरारू छोड़े हैं, त ऐसे तू करा, ऐसे हमहू चली जाई नैहरे। होइ गया घर दुआर गिरस्ती संभर गया अच्छे से। 4 दिन पहिले जाब बस। हम तोहे 4 दिन ना, एक हफ्ता पहिले पहुँचवाई देब। जाऊ राखी बान्हू, कजरी खेलू, अपन सखी सहेलर से मिलू, तब आऊ। ठीक बा। हाँ, एका उठावा लेके जा घरे में। हम जात हई गुअलिनिया तोड़ लियावत हई। हम एकर चोखवा खाई न पाई। त अपना बिन तउगो कुछ धइलू ना, कवन से कार्य में कमी बा? भात अउर ना 17 किसिम सब्जी। हाँ, बाटे। जा लइके। ए भगवान, केतना एका हम समझाई जवन हउवे, एका लड़कपन ना जात या। हम कहत रहे कि बियाह कइ दिया है, रहे दे का 2-3 साल बाद दोंग लियावा, कम से कम सहूर गुण सीख ले। नाही तू अकेले रहबू, घरे में करबू कि बाहरे करबू, रहे घरे में रोटी पानी करे। इनका हम केतना दिन तक समझाई, कैसे सुधरिहैं ये? माए महतारी के लगे जाए बिन जिद करे हईन। अब महतारी के लगे जाइए, काम काज यहाँ फैला बा। हमरे त कुछ समझिन में नाहीं आवत, देवरान आए हमें कवन सुख मिलता। जाई जवन हउवे, देखी गुअलिनिया होए, उपारे आई दुइ पेड़। चली देखी खेते में बा कि ना एक आध दुइ पेड़ गुआलिन। कुल घसकरिन आवत ही ना, उपारी नोच ले जइहीं। ऐसा बाहर खाल लोगन और हईं, अहीं तक खेते कियारी ढूंढत रही, ढूंढत रही। अरे हमरी माई हो, हे देखाया, इही दुइ पेड़े के भरोसे कूदी रहे कि बाटे तोड़ी लेब, आज चोखा बन जाए। तवन त आइन दुपहरिया में माई लोग घास छोले, कुल गुआलिन मसक लइ गइन, एक्को गुआलिन नाहीं रहि गया। केथक चोखा बनवाई हम? होइ गया, जीभी पे त आग धराई गया। अब तौने नैहरे जाए बिन कूदी हईन। बतावा, अब खेत कियारी रखावत है, तब तोड़ तोड़ सब उठाए ले जात हन, चोरी होइ जात या। एक्को गुआलिन खेते में बचा नाई, या मरचा ढोड़ियात या, यो कुल तोड़ी ले जात ही इन्हन। कहा नाई बा, निसरा नाई, तब से कुल चीज यहाँ से गायब होइ जात या। अब काउ कही, अब चली छोटकी कहि देई, रहाई देई। वैसे किचकिचात रहिन बनवे बिना, हम नाई खाइत, रहाई देई, अब दई दे केहू बोई नाई आए जवन हो। बतावा, दिन दुपहरे खेते में कुल चोरी होइ जात या, रान पड़ोसन के केहू लखत रही ना कहीं खरक देई भैया खेते में हर जी नहीं आवा। आजकल के इतना जुग जमाना खराब बा, जे देखत रहे उहो न मना करे, तोड़ी ले भैया तोड़ी ले, का हमार टूटत या? ए छोटकी, छोटकी रे, इहाँ आओ बहिनी। गोड़ पिराई लगा, इहाँ लुक लुका, उहाँ लुक, इतना दिमाग के। छोटकी, ए छोटकी। का भवा दीदी? आए कब से बैठा, कब से तोका बोलावत है, कुछ समझ में आवत या? अच्छा, तब गए रही। जब जवन तार मन कहे तवन बनाई ना आऊ। गरे खेते में दुइ पेड़ गुआलिन रहा, पता न कवन आई कुल निचोई ले गए, कोमन फूलौ ना आइबा, कुल तोड़ी ले गई गुआलिन खेते में से। और तौने कहत यहू जाब नैहरे, साग सब्जी बा, कम से कम साग सब्जी त नाई खरीदे के पड़त या खेते में से। जा मोबाइल लियावा, लगा दी तोहरे भाई के फोन, आवे तोहे लिया के जाए। नैहरे जाए बिन खुश हो जा रहा है काक महीना। अबे कौनो काम धंधा नाई ने, धान त थोड़ से बा लगवावे के, दू ठे मनई कह दे धान लगवाई देबे। बल्कि नैहरे चली जातिन ना, फोन कइ देइत इनके माई के लगे, रहतिन 2-4 साल रह लेतिन, सहूर गुण सीख लेतिन, त उतिन आपन त मूड खराबे करतिन, हमरो खराब कइ लेतिन। कितना हम सिखाई, हे ई करा, हाउ करा, जितना कहब उतना ही करिहैं। अबे लड़कपन इनके अंदर ज्यादा बाटे, जवन हउवे। एकदम से हमार ना मूड खराब हो जाती है। ला दीदी, बतलाई ला। दा। आए तो दीदी पढ़े ना, ये नंबरवा लगाई देबू, कैसे थी वहाँ देत हऊ? देत हई। अब तोरे सबके यहाँ थोड़ू हम दिन भर मोबाइल लेके देखत हई। मोबाइल देखत ही होइत ना, तो होई ये घरे काम। ला बतलाई ला। हेलो, हाँ दीदी। हाँ अम्मी, कहत रहे बिट्टी के अपने लियाई जाबू का? हाँ, रोजे त कहत हइन खन बहिन खन हम राखी न दिखाई गया, हम जाब नैहरे जाब। त हम कहत रहे कमवा ये सब में त धनवा वनवा लग गया बाबा, थोड़ सा बा मशीनी पानी कई हम लगवाई लेबै। और लियाई जाए खोते नहीं लियाई जा, पठाई देंगे भाई एक लियाई जाए। हाँ, जइहीं अपन कजरी तीज खेल लेहीं, राखी साखी बांध लेहीं तइहीं। अब हम कैसे जाबे? अब यहीं हमरे भैया यहीं बनवाए जइहें। अच्छा, चला ठीक बाटे, त इनके भैया के भेज दू, तइहीं अपन लियाई जइहें। नाही, हम तो कहत रहे चार दिन रखिए रहाई तब जा, लेकिन ये कहत हइन कि नाही हम जाबे, हमार सखी उखी यहीं सबसे मिलब जुलब। हाँ। चला ठीक बा, जब पठाऊ तब फोन करू। ठीक बा। छोटकी, तोरे भैया से बतियाने रे, तोरे मम्मी से। का कहिन? कहत हइन कि उहइ कहत रहिन कि, कहत रहिन तबे हम तो नाई कहे उन्हें लियाई आवे बिना, हमके उहइ कहत जाए बिना, त कहत रहिन कि चला चार छह दिन हम फोन करत हई, बतावत हई। त तोर मना जाए के बा का? हाँ। चल ठीक बा, त यहीं चली जाए। और कुछ चाहे ओहे नैहरे जाबे? हाँ, मिठाई चाहे, गट्टा चाहे, लाई चाहे और दुई सूट साड़ी चाहे। अरे मोरी माई रे, जवन हमें सोचे विदाई दे के तवन ती अपने मने से गढ़े बा। और कुछ चाहे तो वो बताओ। और कुछ ना चाहे। चल ठीक बा, यार तोरे भाई के लगे फोन कइ देत हई, मतलब अपने जने के लगे फोन कइ देत हई, पैसवा भेज देइहैं, त जा चल के सड़िया काल दू ठे लेहे आई। हाँ, और राखी ले लो, राखी बहने भी। अरे त राखी हुआँ जाबू, तोहर माई बाप ना खरीद देइहीं? त तोहर माई बाप वहीं राखी जाबू ना खरीद देइहीं, यहीं से राखी लेके जाबू? अस तो हम अपने भाई के चानी की राखी बहना। तोहरे माई बाप कुछ आटत नाहीं क्या? भितरी भितरी कुल जोड़त यहू, ऐसी ले जाबू, वैसू ले जाबे। बनवाए हैं तो बोलावत हैं चानी की राखी। आग बनवाए हैं, हमें तो लागत है चली जाबू, चार छह महीना छोड़ देत कहीं बहनी, खोराकियो भेजा खियावे बिना। तू चानी राखी का बनबो, मेरे एक भाई ना कहे ऐसे मोट के चानी राखी बन। अरे, जस बनबू अखवाए देही, चानी के राखी बनी है। पता ना कि देखे हैं, तोरे नैहरे वाले देखे हैं कि नहीं देखे हैं? देखे हैं, तू देख लू। अच्छा जा, गचगचा जिन, गाला जिन चलावा हमसे। हाँ, मोबाइलिया दे दे। मोबाइलिया हमें दे। दे रे। अब मोबाइलियो मांग ले, फोनो तो लगावे नहीं जानी। रह दे। का बताई, बतावा, इनके इतना चतुराई बाटे कि हम इनका लाई देई, गट्टा देई, साड़ी देई, रखियो खरीद के दई दहू। फिर इतनी बड़ी, हमें तो लागत देवरवा हमार कमाई कमाई हुई ससुररिये कुल भेजत ह का? तबे एकरे बड़ी बड़ी बोलिये ही आवत या। ओ दहिजरू नाती फोन करही, कही, "हाँ, जाए के बाद जाए दे तू काहे ना?" मेहर से भतारे चढ़ाई चढ़ाई भरे रही हैं, जाई, मेहर उहे पठाई दे, ना कुना कमाई, हमें का करई बा? जब तक चले चलाई नहीं भैया, तू अपने, हम अपने, बात खतम। कम से कम छूट तो मिला नैहरे जाई के। एक शादी करे बेकार ही बा ससुरे में, सबसे बढ़िया नैहरे में रहा, ऐश करे। अब जाती हम अपन तैयारी करे फिर। छोटका हो। का हुआ दीदी? अरे कहत रहे झोलवा ओलवा दे तू, जाई था फलाने दुकनिया पर से लइए, 2 किलो लइ लई। इतना जल्दी का आई बा? अरे तो जाबू तो जा बहिनी, दू चार महीना रहा, अब जाए बिन तो खुश भई आज कई दिन से। का 2 दिन रुक जा? का रुक जाई? नहीं तो पहले से जे मेहराई जाए। हम तो कहत ही तोहार माई ना केहू भेजी, हम तोहे पहुँचवाई देबे। सच्ची में? दे झोला? एगो दे। ए दीदी, झोला ना मिले तो जाई दे, अब कल सुबेरे जाओ लिए मेहराई जाए। का मेहराई जाए? लइया। अरे काम खोड़ा हन, दतवा नाई बा, उनके से लाई पूछ लई ही। नहीं, जाई दे। नहीं, पैसे दे दूँ, जाला खुदे रास्ते में ले ले। एक बिंद तेज ही हऊ, पैसा दे दूँ, रास्ते में ले ले भाई। टुबुर टुबुर जुबान पीछे ना रहा चलावे बिना। जाए दे। जा। मम्मी, मम्मी, निकाल दे। केतना जाए बिन खुशी हऊ, जा अब तू चली जाओ, फिर दोबारा आओ ससुरे में तो बताई तोहई। जौन बैठा हन परदेस मन बढ़ाए हन, तोहार ओहर फोने में चलत रहा था, तोहार सभे के ना, वो कुछ कही तेहर तू बौरात हू ना, अब तू ही नैहरे रहबू और वही नैहरे में जही नमासा लइके रही हैं, वहीं रहत जा दुनो जने। बहुत भौजी किहिन उनकर। अब भौजी उ हमेशा उहे चुप्पी नाहीं रहि गई हैं। हमरउ दिमाग बा, हमहू समझदार हई। इतना नइहरे जाए बिन खुशी। चला, कौनो बात नहीं, जा तोहरे महतारी से बात करे ही है ये।